मेहरारू जात। क्या बात है सर, क्या बात है सर। हम तीन चार दिन रिश्तेदारी अकिल ठिकाने ना लाज, हम तो बताइए। आई गए, रिश्तेदारी पहुँच गए। अरे भैया, राम राम। जय राम, जय राम। का हाल चाल है? बैठा, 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 ठीक बा? बैठा, बैठा, बैठा। का हाल चाल है? ठीक है, बात है। अरे, बहुत तंग आ गया ही भाई अपने जिंदगी से। हाँ, अब दो चार दिन सोचे, चला भी रहा, खा पिया आराम से, तो अपने बात दिक्कत थोड़ो बा है, खा पिया, कौन समस्या थोड़ो बा है, रहते ना। कहाँ के दद्दू ना दिखाता? चल, रुक, रुक जा, बुला के लाओ, ले जाओ। अरे, आ गया। अरे, और भैया, भले हैं? हाँ, हाँ, अरे, बढ़िया। बैठा, बैठा, बहुत दिन बाद देखाने। अब हो, हे जाते पनिया उनिया ना ले हे उतारा। ले, ले, ले जा। हाँ, पानी वानी ला। कहे चली तनी रिश्तेदारी, दो चार दिन टहर घूम अरे नहीं राजू, आए जावा करे के धारा है, हमरो मन आन हो जाए, क्यों आई जाए। ले पानी वानी पिया पहले। पनिया उनिया पिया दे, क्या चाय वाय पीबा ना? नहीं, चाय ना। हाँ, तो ठीक है, चलो पनिया पिया, हाँ? बटुआ लाई? अबे रुका रहा राजू, पनिया पिया तब तक खावा वावा जाए, हाँ? हाँ, ठीक। हाँ, तब तक आइए ना भैया। ठीक है, ठीक ठाक। अरे ठीक बा, और तो ये बताओ, बतलावे करबे, कुछ खाऊ आए के मिले? अरे काहे नहीं, भूख लगी है। चला, चला, पहले भोजन करा, ओकरे बाद चला। आवा, चला, प्रेम से खा। तो मजा आई भाई, माठा रोटी, मजा आई, एकदम तबीयत खुश हो गया। हाँ, रिश्तेदारी होए तो ऐसे होए भाई, मजा आई गया खाए में। अच्छा दिन ही खा पी, अब सेवा सत्कार होए बढ़िया से, पता रहा। नात बात और कुछ मंगाई? ना है भैया, ना है, एकदम भैया फुल हो जाए, आप एकदम इच्छा बात। एक काम करा, आराम करा। हाँ, हाँ, ठीक है, रात हो गया, आराम। आराम। अरे नाथ बा, ये का भैया, कीड़ा उड़ा निकरा का? नहीं, कीड़ा ना निकरा है राजू। या मुँह धोवा राजू, कहाँ दिन कहाँ पहुँचे, चला कुछ खा पिया। अरे, डरवाए थे हम तो भाई, सांप वाप निकरा। कीड़ा उड़ा ना निकरा है। कई नींद में सुबेर होइ गया, पता ही ना लाग राजू, इतनी बढ़िया माठा रोटी खाए रहन, मजा आई गया रहा, एक नींद में सुबेर होइ गया। चला दतुइन मंजन करी तो फिर देखी। राजू दतुइन मंजन कइके कब से बैठा है, क्या दिखात ना खाना वाना। कहा तही चहिया मंगाई पीबे, खाना खाबे? नाही, खाना का भूख लागी है, हाँ। चला फिर खाई ले, चला अब, चला उठ। अरे राजू, खाए तो लेहन, लेकिन 3 दिन से वह माठा रोटी, माठा रोटी। No, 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 no. लागत है निमोनिया पकड़ लिहिस का यार? का नाथ बा, तो ठीक बा? अरे बा, ठीक हो बा, सब ठीक है भैया। अच्छा, का होई गो? कुछु ना, माठा रोटी खात खात जीव भी आई गया। तो कहा तही है दुनिया मठवा खाई लेबे, चटनी पिसवाई दी। ए भैया, तू मठवो धरे रहा, अपन चटनियो धरे रहा, पहले हम जाते ही अस्पताल, पहले हम जाते ही अस्पताल भाई, अपन धरे रहा माठा रोटी बहुत खाई लेहन, अब ना चाहिए। यहाँ पहले जीव बचाई अपन, इनका माठा रोटी परी है।